शादी पड़ी है, चली दोस्त यार का न्योता बाँट आई यार, ढेर न्योता बाँटे का है। Searching for greatness in a sea of the dying and shameless, a sea of the aimless. I don't wanna be one of the nameless. I'ma wake up with the mindset that one day I'm gonna make. का हाल चाल है? फोन वोन तोहार नहीं आवत यार। अरे फोन वोन कइ देवा करा, भुलाई गयो का हमका? आय? कल शिवरात्रि है, भूखी उखी रहबू नहीं? आबू भूखी? आवा फिर कढ़ाई मेला में मुलाकात होत होए। हाँ, खावा पियो जे साथे घूमा टहरा जे यार। चला ठीक है, और कुछ बात तो होत है, बात है। चला ठीक है यार, रखत है कि क्यों आए यहाँ देखी। कैसी बतलाता हो, कैसी बतलाता हो सुबेरे सुबेरे यार? का मतलब है? सही कहता है, यो मतलब है, का हो गया, मतलब करब। कहो कि इन्ने बैठा है तू रोज? अरे तू कैसे जानत रहे यहाँ बैठे? यार हम तो जानते हैं इन्ने बतलावे वाला अड्डा है, तो इन्ने रहबा तो और कहाँ रहता यार? और फिर? यार भैया हमरे यार भाईकरा के यार शादी पड़ी है, उनका है न्योता दे यार तोका। लावा कटवा उठवा। कटवा दे, पहले देख ले कटवा उटवा ठीक ठाक है कि नहीं? हाँ, कटवा तो यार बढ़िया छपा है यार। अरे यार, नंबर 1 के कार्ड है यार, देखा। हाँ, बरतिया रतिया जाए। बरतिया यहीं जाए यार, ज्यादा दूरी नहीं। हाँ, ये लाइन एक चरवा का है? नहीं यार, यही का कहा थी यार, नौने यार भुलाई गए। देखा यार, कटवा में यार लिखा हो यार। पैसा बतावा, यहाँ कार्ड फाड़ चक्कर छोड़ा। का बताई यार, जहाँ यार सदिये करते हो, वहाँ बताऊबे ना, कौन जगह बरतिया लगा। तो कहाँ देखवाई, तकवाई का तोका पता ना आया है? यार भैया यार, का नहीं है, छापे ना है कटवा में यार, नौनो ना बताए। अरे तो ओका पता नहीं कहाँ बियाह शादी पड़ा हमारे भाईकरा के? यार हमहू को ना पता है, भाईकरा से लाया पूछे को यार, उसे छपा ले है। पूछ के आवे के रहन तो कहने उतना ही जा, जहाँ जाबे का बताऊबे कहाँ पर बियाह अरे जहाँ जाए चला चले हो, चला चला सदिया में। और का? यार नौना, यही यार ढकेल पुरवा जाए यार। अब का तबे घुमाए यार, बाटे। भुलाए गिरे यार, भाई की याद आए दिमाग में यार। चला ठीक है। देखा भैया, सह परिवार सबके हुआवत जाए, लड़किया बच्चा गोरू बछरू सबके हुआवत जाए। तुझे ना आया। तब का हमका नेवता दे, घरे वाले नेवता दे, हमका ना आवे बात। यार भैया, तोका एक खातिन देहे, तू ना आउबे तो हमार खाना बच जे। तोका भैया पागल मनई है का यार तू? ना, तोका भैया हम देखे रहे, कऊ जगह तोका लिया करे, तू ढाई प्लेट, ढाई प्लेट ढकेले रहा से, ई खातिन तोका नेवता दे दिया, हमरे घरे खाना बचाए। का करो यार, मने एकदम का मुंह बंद करिए, दहेज लिखाओ, खा मतलब सुन तो करबे करब। दहेजवा कितना लिखाओगे? अरे जो हो सके 20-21 रुपये लिखाओगे करब। तोहरे बस के ना बा, 500 कार्ड आटे, 20-25 आए नेवता लिखाओ, तक सूल का होए? तोहरे बस के ना बा, लागत है तू बराती ना हो कबे। जा भागा अपने उतने उतने भाग। हाँ, जात है ये का तो जा। गलत है का? ये वो बा, 1000 बतावा ले, इनका 500 कार्ड छपाए, लिखावत है 20-21 रुपये। नेवता ऐसी नहीं मतलब होता है। काहे ना मतलब नेवता, नेवता जी 10 बिल खाती 20 रुपये। हमरे खेत में आया, उसके क्यों लिखाया जाए? कम से कम कटवा के दमो सूल हो चाहिए। अरे कितने कटवा आया है? भैया 500 कार्ड आटा तू लिखावत है, 10 रुपया, चला 20 रुपया। 501 लिखाए दे। ताव फिर तू आया यार, ला कटवा यार। ठीक है। आया फिर, ढाई प्लेट, ढाई प्लेट ना ढकेला। अरे पेटवा में का, वो गड्डी मारा थोड़ी। ज्यादा खाना बनवावत ना है। अरे जितना मैंने नेवता दे, ता उतने ये इतने हाँ, उतने बनवावत है बस। तब ठीक है। हाँ, ठीक है यार। हाँ, बा। भाई, नेवता सेवता बाटक झंझट छोड़ा, हम तो भैया। तो हाँ, बियाह का पड़ा है। हमारा बियाह का, अपन बियाह हुआ ना करबाए। तब का? केला कली तू, अनारकली कोई फंसाए है, निकले फरार हो जाए, का के नेवता सेवता बाटा दुनिया। अरे, हेमा समय यार, गाँव घर की बेइज्जती हो यार, तो बड़ा बेइज्जती यार, बेइज्जती से बेइज्जती का हो जाए, मंदिर में कराया, सरकार पैसो देत है, आराम से लेहा, निकासन में वही यार दोस्त का बुला के सब खवा पिया दे आराम से। चला ठीक है, जैसे तुम्हारी मर्जी का वैसे करा। अब हमारे भाईकरा ग्रहण कहें शादी करा दे, कार्ड वोट बांटिन दे है। हाँ। अब उनका कह देते हम तो ऐसे करब भैया। तो पर लड़को जो नहीं, उन्हों का बियाह न करे, उन्हों भगाए के लाए। देखा जे उनका, उनका देखा जे, हम आपा देखब कि उनका देखब। जैसे तोका सही दिखाई जे लड़की को अपने। हाँ, वो तो देखा जे। कहो। हाँ। सब कुछ बताया यार, कै तारीख के बा ई सदिये? अब की आवे वाली 32 तारीख के बा। हाँ, 32 तारीख बतावा था, 32 तारीख का वो करे। यार, आए ना फिर का कार्ड फाड़ ले, भाग ये पहले। तू नेवता काबिल ना आ जाते। हाँ, बड़ा बतावा चला। चली भौजी का नेवतो दई दी, ऐसे आए रस्तों। या भौजी, नेवतो दई दी। भाई। घुसेरा, घुसेरा। अरे नेवता दे बाटे। तोरे भैया घर रहन, वो नेवता नहीं दे पाया है। अब देखे खेतवा में रहू, ई खातिर हम जाई दे ही। देखावे ना, मैं आवत रही से रस्तों में देखानू खेतवा में, कहे लावा दइ दी नेवतवा, हमारे भैया के नेवता पड़ा बाटे। चला ठीक है, लावा। ले, जान दिया, सब केहू आवत जाया, भैया के बताए दू। ठीक है, बताए दे। भैया के चाहे लिया के आऊ, चाहे ना मत, है स्पेशल व्यवस्था रहे। अच्छा। हाँ, चली जाओ बस। ठीक है। और हाल चाल ठीक है? हाँ, हाँ, भैया ठीक है। बिना अकेले खेतवा में का करती है? का करिए, बरसेन उरसेन काटे आए रहे। हाँ, सही कहा किया। गोरू वोरू जिया है का? हाँ, दो ठो भैंसिया है। दूध वूध देती? बहुत। कै लीटर देती? अरे, आज 5-6 लीटर रोज। अच्छा, पाँच। डेयरी ओरी भेजत हो कि पियत हिया, मोटात के हमका लागत है? नहीं भैया, भेज दियो। अच्छा, चला ठीक है, देख ले कई तारीख का है, कटवा उटवा देख ले, सब ठीक ठाक है ना? बताई दे तू इनका तारीख। अब की आवे वाली 32 तारीख के बाटे। 32 तारीख भैया नहीं पड़त। 32 तारीख पड़त है, जब दे आउबो तो दे बताउबो ही। चला तोरे भैया पढ़ाई लिए। हाँ, चला ठीक है। भैया कहाँ गए सैती पे? घरा होइए। घरा देखाए ना, मैं देख खेतवा में ही रहे ने। नहीं। मेहररुआ करे बरसेन काटा यार, चली यार, देखी यार, ये देखाता है यार, तो रंगरलिया खेलता का हमरे मेहररुआ सथवा। चली देखी तो। भौजी, और बतावा, और लड़के बच्चे कैसे हैं? हाँ? भौजी, ढेर दिन होई के देखे, कुछ देखाबो, बैठा है यहाँ। हम तो छोटकाऊ है, इतना था खाइए, भौजी आधी घर वाली होती। काहे छोटकाऊ, साली आधी घर वाली हो? अच्छा, हम ना जानत रहे। ढेर दिन होई कि अब मुहना उहना पे देखौबे ना है भाऊ तू। काहे छोटकाऊ, तोहार नियत हमका सही नहीं लागत है। नियत का, अन्य बता, नियत इतनी सही है तब। नहीं, तोरे भैया आ जाइए, तू जा भैया। भैया कहाँ, अम्मा कतो होइए ना, हम अरे, तो घरे रहे ना भाई ता। घरे ना रहन तो कर, पता ही ना हो, कहूँ और रहा। घरे रहे छोटकाऊ। ढेर दिन बाद ही मिली यहाँ, का बताई। भौजी मुँह ना दिखा दे। ये तो अद्दा ही दे, दिखा दे, चला जाए तो बहू। अरे सदियम तबो ना देखे के मिला, बहू ना देखे के लागत है मिले का। जरूरी नहीं तोरे भैया देखे के तो का। यो सही कहत है। अब जा तू ना आ जाइए तोरे। अरे वो का तो होइए, ताश ओश खेलत होइए, आज मौका सही मिला बा हमका। No, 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 no। ना खेलते? ये का करता रे? यार भैया, न्योता दे, न्योता। न्योता दे यार, यहाँ रंगरलिया खेलता, न्योता दे यार। यार, तू घर देखावा ना कर भैया, का करे हम कहे भौजी के न्योता दे दी। ये भौजी के लाइन मारता अपने यार। लाइन ना मारते भौजी, इनका बताओ, लाइन तो का मारता है? हमरे में साथ यहाँ रंगरलिया खेलबे? रंगरलिया ना भैया, न्योता अच्छा ले, न्योता भैया, तू ले ले, हमारे भैया की शादी पड़ी है, आया सब। हाँ, भाई देबे कर, घरत रहे ना दे। घर दिखावा ना, अब का करी? हाँ, वहीं बैठा रहे, तब ना दिखा। हम ना देखी करी के भौजी खेतवा में चली मिल। हाँ, भौजी खेतवा में मिल ली। देखा भैया। हाँ। आवे वाली 32 तारीख के न्योता पड़ा बा, आया। ये कौन 32 तारीख का है? 32 तारीख जब आए तो आया, चला आया। देख, 32 तारीख कौन आटे 32 तारीख? आए। 32 तारीख के कौनो डेटे ना होता है। आए कि नवा डेट निकली है भौजी की यार। चलो ठीक है, लिया है, अब कहा था। हाँ। ये क्या था यार? हेलो गाइस, अगर हमारी वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट्स करें, सब्सक्राइब करें। और हाँ भैया, आवे वाली 32 तारीख का जरूर अइहैं न्योता में। और हमारे भौजी से मिल ले भैया लोग। हाँ भैया, अरे मैं देवर जी के न्योता में आवत जाया। अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक।